बप्पा, पाए लागी। कहाँ रे? बराती जात रहन। तू कहाँ? बराती जात रहन बप्पा, तोहरो पुछा रहा, तू तो जात ना है, तो हमसे तो सोचे चला जाई। अच्छा, तो गोबरा ओबरा के बहाई भैया? मने गोबरा के बहाई? अब घर के काम हम करबे? मने पुरनिया होइ गया ना, अब हम काम करबे? जा गोबर बहाई के आओ। अरे यार बप्पा, 2-3 घंटा के बरात है यार, तुम मरेंगा आया। अच्छा, 2-3 घंटा के बरात है, कोट वोट तो पहिर लिया हो सबे, झार के तुरंते चल दियो, अब हम काम करबे ई सब? तो मने देख ना जाता तुझसे कोट वोट। देख काहे जाए, मने कमो हम करबे, हैं? बुढ़ाई गए नहीं तो अब काम हम करबे? नहीं तो हम ही सब करबे ना बराती जाए। जाओ काम करके आओ, जाओ गोबर बहाई के आओ। 2 घंटा के बरात है यार, वही में तो ले आओ। चलो, चलो गोबर बहा के आओ, चलो। मिर्गी ना हो, पहले गोबर बहाई के आओ। अब हम फरहवा के तो गोबरा बहाई दे, तब भाई जाए दे है बराती। धर तसरवा। जल्दी बहाई ले, जितना जल्दी। अरे यार भैया, तो ही तसला भरो यार। वाह भैया। भरो। हाँ, हाँ, हाथ ना लागे, हाथ ना लागे। जीसीबी वाला है, और उधर भरो, जीसीबी वाला है तो भरो। देखे रे, लाग गा पैंटो अंटो यार तोहरे। अरे यार, 1500 के जूता लेके आए, 1700 के पैंट, मुसली गोबरे बहावत के लेके आना। रुका रे भैया, तो न तो हम झाड़ दे। ला भैया, झाड़। जल्दी जल्दी बहाई लो, नहीं तो देर होइ जी भैया, गड़िया चली जाई बरतिया। ले जा बहाई के आ जल्दी, ले जा भैया, ले जा, उठाए मुड़म न ले बेड़े ते। धो लिया जाए तब चला जाए। चलो भैया, काम होइ गवा सब, हाथ वाथ धोए के जितने जल्दी चला जाए। ला भैया, पनिया चलाओ। चलो भैया, धो ली तब चला ही है। Run. तू धो भैया। चला भैया, पनिया। धो ले भैया। काम पूरा होइगा? चलो अब निकल लिया जाए बरात। चला जाए। नहीं, गड़िया छूट जाए, लेके चला जाए गड़िया वाला। हाँ, निपट ना जाते यार, हम बस कल बरात जाए रहा भैया। अरे भैया जी, हाँ, बुढ़वा मरी जी है, बैंड बाजे साथे लेके जा भैया। अरे यही में ना बक्का यार, बाप हो यार, अजब अजब। अरे यार, तो मने उनका ये मेरे काम करावे के चाहिए यार, बराती के देर होते हम लोग का। अरे यार, तब बाप हो तो अजब अजब ना बक्का यार, यही मेरे के। तब चला जाए भैया। हाँ, चला। हम कौन में लागे थे भैया? बहुत क्यूट लागत है भैया, पूरा लड़के तो तुहिन का तो तकिया बरतिया में यहाँ। हम कैसे लागित है? बहुत गजब के लागत है भैया। अरे चलो फिर। पेरकी वाली से तुहिन का ताकी भैया अब। ललकई वाली हमें देखत थे। हमरे जीव का सासत है, कुल हमरे जीव का सासत है। जब तहार काम होइगा, बस सब काम होइगा, समझ लो। तहार काम मने होइगा तो सब काम होइगा। अरे यार बप्पा यार, तो बराती जाए के देर ना होइगा यार। अच्छा, 4 दिन से कही थे कि ट्रैक्टर बना लाओ, कहा थे संझा, संझा, कई संझा होइगा, मने दवाई हमार न लई हो। अरे यार बप्पा यार, 10 गाड़ी रही यार, सारा गाड़ी चली गई, एक्के गाड़ी बची यार, तुम बड़ा अंगड़ आया। अरे यार, बरात तुम्हें 2 बजे जाए थे और तुम मने वहीं से चिल्लात हो। अरे यार बप्पा, 1:30 बज गए यार, देखो 1:30 बज गए। अरे भैया, 1:30 बज गए? अरे 1:30 बज गए, 1:30 बज गए मने। अरे भैंसिया भूखे खड़ी मर जाए मने, भैंसिया भूखे खड़ी। तोहरे सबके धस ना जात है, 1:30 बज गए और भैंस भूखे खड़ी ही, तुम्हें सबका कुछ फिरका ना है। तुम्हें सबका कुल मिला के बराती जाए मतलब है और कोनो मतलब ना है। अरे तो सब आज ही जरूरी है। अच्छा, आज ही ना जरूरी है, तू रोजे ना खात हो खाना? अरे एक दिन खात हो, आए रोजे मने खात हो, भैंसिया आज ना खाई, भूखे रही। अरे यार बप्पा, तो हम इनसे घर में और कोई ना है घर में का? अच्छा, सभे आए, तुम्हें बारात खाली जाए मतलब है? दो हत्थे लाठी मारो, चश्मा उश्मा गिर जाई, बलका लड़ाऊ बन गया। जाओ उधर कटिया खंदरो, जाओ निकलो। चलो यार भैया। भैया, गलत खाना पैदा हो गया। चलो यार, चलो। कैसे बैठे, कैसे बैठे है चौतरा लगाए? ये आज ही सब काम रहा, ये का करो, गोबर बहाओ, कटिया बालो, फिर खेत में पानी चलाओ, आज ही सब काम रहा। और कोनो काम ना है। आधा लीटर घी पी लिए हैं, बैठा रही हैं, बताओ था तबीयत खराब है। हमारे लोग का तबीयत खराब होता तो ये गोली लेके आओ तो दे देते रहे, खाओ चाहे मरो। अरे यार भैया, रहाई दे यार, बाप को यार। तुमने देखा था, चौतरा लगाए बैठा है। ये काम कैले हो तो भाई जाए दे हैं यार, बड़े हरामी बाप है हमारे सबके। अरे बिलगात ना है भैया, ओका देखो यार, हम लोग का बराती जाए अभी काम से भी यार, अभी काम करावत है यार। तो का करियो भैया, कटिया उटिया बाल ले हो तो भाई जाए दी। बालो यार, जल्दी बालो यार। ये आज ही सब जरूरी है यार, मान लो कि आज कॉलेज छूट गया यार। अरे भैया, कारण ना जो तो यार, कटिया बाल ले हो तो भाई जाए दे भैया, बाप बड़े हमारे सबके कसाई है जान लो। अरे भैया, मोटवा तो बालो भैया, बालो। ए बुढ़वा ससुर यार, वेल्डिंग ना कराए पाई थी यार। यार, ई कोनो में डंडा लगवाई दी थी यार कि पेटे में घुस जाए यार। अरे यार, बड़े कंजूस बाप है यार, बुढ़वा सब तो। इक्का ले चलो, वही करे गड़िया में खोज दीन जा। हमार सबके करम फूट गा भैया, ये बुढ़वा ससुर के गाड़ी में खोज दी मन कहा था ये मुट्ठी बा। भैया ले चलो, एका बाल लो, बरतिया ना जाएगा भैया। भैया एका चुप्पे बाल लो, नहीं तो वो यहाँ कहीं के ले जा, वेल्डिंग करवाए लाओ। हाँ भैया, लगा के कौनो मेर ला बाल लिया जाए। कि तो बुढ़वा ससुर बड़े कंजूस है, कि तो कहीं ले जा, वेल्डिंग कराए लाओ। हाँ भैया, बरतिया छूट जाई। चलो अब लगा के अब निकल लो। चुप्पे भाग चला जाए। चलो भैया, ऐसी नहीं, ऐसी वैसी कहाँ जी हो? चलो। चलो भैया, सब बुढ़वा ससुर के बता ही नहीं, चुप्पे निकल लो। चलो भैया, चुप्पे। हाँ भैया, बैठो यार, तो उधर बैठो, हम चलाए थे यार। रोक रे, रोक, रोक गाड़ी रोक, गाड़ी रोक, बंद कर। लड़के हैं हमारे महान, लड़के हैं। अरे महान कहाँ रे? बहरे निकल, बहरे निकल। होइगा बप्पा? रुका रहा, तू निकल रे, बहरे निकल। अब मने तोहे का होइगा? बहरे निकलो तो बताई। बप्पा, अब मने तोहे का होइगा? कहाँ, कहाँ? बराती कह रहा 1:30 बजे, 1:30 बज गए, अब जावा जाए। अरे यार बप्पा यार, कटियो काटिया यार, गोबर बहाया, सारा काम करे, अब कौन काम बचा है जो हम सबको अड़ंगा डाया बीच में? अच्छा, वो उतना तनी भर कटिया काट के आए हो, उतने भैंसिया अघाई जाई। अब जात हो बराते, लौटी हो काल, सुबेरे संझा की एक एक थरिया खाए लेत हो, तो भैंस वैस ना खाई है? हाँ? अरे यार बप्पा, काट तो धया होगा है यार। अबहीं बराती जान 1 घंटा बकाया है, दौलिक जाओ, चरी काट लेके आओ, ओका खंदर दे, ओकरे बाद जाओ, हमारे ऊपर बरात जाए। तै जा काट ला भैया। हम ना जाबे, हम जाई चरी काटे, तू तो अभी लगा गुर्र। अरे यार जा, चला जा यार, काट ला यार, तो कहा यार? अरे यार, नहीं तो बहुत कुछ हो जाए यार। अरे चला जा यार। यार बहुत कुछ हो जाए यार, अब भाई यार। जा, चरी काट लेके आओ। अरे यार, चलो बप्पा यार। यार। जाओ, चलो दोनों जने चरी काट लेके आओ। चलो। गाड़ी वाले कम दिया, गाड़ी लिया जा। चलो यार भैया, चरिया काट ले यार। काट ले भैया, जब तक चरिया कटी ना यार, भैया, जब तक जाए ना काटो यार, बुढ़वा यार। काटो यार। काट ले भैया, जल्दी जल्दी काटोगे तो बारात सब छूट जाए। रख भैया, बटरो कर रख। हाँ भैया, बैठाओ। काट जल्दी जल्दी। चलिए, बैठाओ। भैया रे, चरिया कट कहाँ है? अब चला जाए यार, अपने उम्र में खूब बप्पा हमार गुंडई करे। अरे, जब ओके उम्र रहा बा, जब बुढ़वा के, तो खूब अपन गुंडई, इधर टहर रहो, उधर टहर रहो, हमारे लोग को उम्र है, तब चरी भेज दी सी काटो। अरे यार, चलो यार, खोए दो यार, बाप हो यार, कुछ ना खा जा सके। चलो यार भैया, चलो उठाओ। यार भैया, जल्दी जल्दी यार, के तो बारात छूट जाए यार। इतना महंगा क्रीम लगाए रहे भैया, सब यार, ई पसीना में है, सब एकदम बही गवा। अरे यार भैया, हम तो 300 की क्रीम लगाना है यार, सब ऊपर जाते सब बेकार होगा भैया। सेंटवा देखो तो भैया, कहाँ महकत है, सेंटवा देखो तो। सेंटा वेंटा सब लाड़े मिल गया। प्रिय पापा जी, आपका अगर आशीर्वाद हो तो हम लोग बारात के लिए आगमन करें। अब जा सके थे पप्पा? हाँ, जाए तो सकत हो, लेकिन ये काम है, जाओ तनी तलाश लो। ए, रुक, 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 इधर आओ। तुम हो जाओ साथ में, दोनों जने जाओ। चलो यार, जल्दी तमाकू लेके आओगे तो छूट जाए भैया बारात। ले बप्पा, बना बनावल लान है, तोका कौनो तकलीफ ना पड़ी। अब जा सके, जाओ। अब जा सके थे बप्पा? हाँ, हाँ, जाओ। चलो यार, चलो यार, चलो भैया, जल्दी जल्दी यार, चलो बारात छूट जाए। अरे कहाँ भैया, कहाँ, कहाँ? अरे भैया, प्रधान जी के बराती जावा जाता हमसे। तो बराती तो हमहू जात रहन भैया, मगर उ तो 1 बजे निकल गए। 1 बजे निकल गए? तब देखो, एको गाड़ी है ये ना, हमहू वही जात रहन बराती, तो उ गड़िया कप्पे ना, 1 बजे निकल गए। तब यार बप्पा, यार बप्पा जाते सब यार बेकार होइगा यार। यार, कौन काकरे खत्ती पहिरन हा यार? निकाल दे यार कपड़ा उपड़ा यार। तुम बरात लाड़े मेरे का यार, बरात। निकाल दे यार कपड़ा उपड़ा यार। चलो। निकाल यार कपड़ा उपड़ा। ई बराती जात रहे भैया। निकाल दे यार कपड़ा उपड़ा, चलो। तो छूट गया रसगुल्ला भैया, करिया करिया, जो बाल साहेब पीला वाला चलत ना रहा। हाँ भैया। आता है। वो सब छूट गया, काजू कतरी छूट गया, ये सब हमरे सबके कौन काम का है? सब ई कौन काम का है? अभी सब बेकार होइगा, 3000 रुपये लेहन ना पूरे। अब बुढ़वा सारे जीव जुड़ाएगा, छूट गया बरात में हमारे से। अब छूट गया। आधा किलो घी मंगाई अब, अब कई जीव जुड़ाएगा ना। अब पहली बैठ गया थरिया भर, अब आराम से काम हुई, लगाओ, वो लगाओ, और हम लोग आज टिकट कराओ। और चलो भाग चला जाए जल्दी। अब ये घर मा ना रहा जाए। हाँ, मर जाए सार बुढ़वा तो ठीक है। चलो। चलो।